अरे का सारे? हियाँ आए के तू गोबर करही करत हा, घरे जवन अटे, हाँ? अरे तो भाई, कुछो की नहीं होता, हाँ? हियाँ आए के सारे लकड़ी चीरत हा, और फरवार छोलत हा, गोबर काढ़त हा। के अरे, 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 हो। हथवा गोड़वा लग जाबे, तू जितना नेवता न खियाऊंगा, अरे राम हो। अरे राम। सीएम भैया, ए सीएम भैया। हाँ बाबू। अरे कहत है बियाह देखत है, मूड़े चल गया है, नेवता अबे गाँव कतौ जानत हुआ पहुँचबे ना भा, आखिर का करत हा? आवा, हाँ? इन बाटे काम करते तो। हाँ तो वहीं आवा, चला हम दे देते हैं, ले जाके बांट दे। का करत हा हियाँ सीएम? का करता है, ये गोहूँ बांधे जाते चक्की पे, अउ का? अरे गोहूँ के मारा गोली। हाँ। एका लइ जा, भियान ना परोक लइ जा, धरे ल पहिले लइ जा, गाँव जानत हो नेवता बांट के बा, कुल पहुँच के बा, गाँव में बाकी है। हाँ, तो बांट उठे, कतक कोनो वाले भागत हाँ का? नाही, नाही, जाए के हुआँ बांट द्या, नाही कहीं नेवता ना पहुँचे। ठीक है, जाती बांट दे। हाँ, अच्छा। आवा सब जनी बांध दे, का जनी कितना दूर हो, हमेशा पियत रही। ला भैया, ला पानी। ए दुल्हन, का, दुल्हन। का बाबू? अरे ये छेड़ी बोकड़ी है, बांधी जाए, चराई जाए। तो का करी? अरे बियाह मूड़े पे निचकाई के बाटे, कम से कम गोहूँ चाउर तबे हमका कतौ देखाते ही ना, गोहूँ बना, चाउरे बना, कब पिसाई जाए? गोहूँ बन गया बाबू, ओकर टेंशन ना, ना चाउर है तब वो बन जाए, तू परेशान जिन हुआ, का बा बतावा? अरे बिट्टी आई कि ना? बिट्टी कहाँ तोहरे आई? हाँ। कई दिन से तो आज भियान, आज भियान, अरे पढ़ावत यहाँ कहीं है, भौजी आ जाओ, भियान आओ, का जानी कब उनका छुट्टी नेमका लागे। बियाह हो गया तब आई है। अब तू ना बोल सकता, तहार बिटिया ही। अरे तो यार फोन लगाए के दिया, ना तो बतला ले उनसे। ले तोर सामान, तोरा सामान में लगाए के बतलात ही। हाँ, बतला लिया। देखा का कहत ही, कहत तो बहुत दिन से। हाँ। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते भौजी, भले हो? हाँ, भले ही। का करती है भैया तू, आज भियान, आज भियान खेलारी खेलावती है? आवत ही, तैयार रही। हियाँ बाबू जौन आटे, हमार करेज खाए हैं कि उनका लागत हो कि जान हमरा बिटियो के बोलौते ना हो। वैसे तोरा कमा सु तू आ, ऐसे तू आ, चला ठीक है, आ जाए जाबू ना। जान दिया बियाह गवने घर आटे, बिटिया बहिन चार छह दिन पहिले से आवत ही, तोहार अउर ना नेमकाल लागत है बियाह गवने परे परोजने। हाँ, बताइ दे, जल्दी आवे जात हो, जल्दी चली आवे, काम सब परा है। या बाबू। हाँ। बोला था, सुनत यह ना? हाँ, हम जाते हैं तई गाँव में। चला ठीक है, हाँ। आवा, रखा। कहाँ का बच्चो हमारे? ई और छिनारी। दादा नमस्ते। नमस्ते। ले कारड। सोमवार का बारात आए, एतवार के विदाई बा। अरे भैया, कैसे ही उल्टा होला? अरे मुहना से नहीं करिए बा। अच्छा, करडवा में सब है? हाँ, करडवा में सब लिखा बा, देख लिया। चली फिर गौना में और दे के है। हाँ, हाँ, इसको दे इनका है। हाँ, ठीक है दादा, हाँ, चलते हैं। चल। बाबू, कहाँ गए नोए? के? अरे तोरे पुत्तर। वो यहीं कतौ। कहाँ ई बहुत सजी वजी है? नैहरे जाती बाबू, जौन बिट्टी के हमरे बियाहवा पड़ा है। चार दिन पहले से? चार दिन कहाँ, तीने दिन तो रह गया है। तीन दिन रह गया है? हाँ। हाँ, तो का करे, पूछे चली आओ, उसे चली गया हो तो सजी बजी रहो होता है, पहले तो पूछ ले के चाहिए मनई के। आज नेवतवा पाए है, पाए ना है? हाँ, नेवतवा पाए, एक दाँव सलाह करे के चाहिए, कब जाब, कैसे जाब, का करब। बाबू, हाँ? हमरे खीस नेवता आया, चली जाई का? अब आए फिर मार खाबू तू, निकल ले जा, जा। भौजी। हाँ भैया, के है? ले नेवता। अरे जोन दीदी शादी है परी है, ले। हाँ, कहा तही, सुबेरे में पहुँच जाऊ। ठीक है। हाँ, कल तक कराऊ, हम कहा तो ओढ़ना बिछाना साथे ले चली जाऊ। ठीक है। काहे के रतिया में ना दुल्हा गरियो देख करे ना, और सुबेरो खिचड़िए दू। हाँ, ठीक। हाँ, तो तू ज्यादा तेज ही है, तो जल्दी आ जाबू, सही रहे। चलो ठीक है। चल ठीक है, टाइम से पहुँच जाओ फिर। हाँ, टाइम से पहुँच जाओ। ठीक है। टाइट करी थे। बाबू, कहाँ गई? तै कहाँ तैयार है रे? अरे, उन्हें लिया गया क्या? तो गई होए। गए? हाँ। या हम साइकिल गए रहे हैं। तू जाता का? हाँ। अरे, मैं तो लिया गया। जाता हूँ, सड़वनिया बुको लगावे का। अरे बुकवा ना लगाओ जाते भाई, एकलौता दामाद अकेले ही, तो हमन के सब देखाइन बा हुआ। हाँ, तो 4 दिन पहले से? अरे तो का परेन गिरे जाते हो तो फालतू जात ना है, मान ला सड़ुआइन के बियाह है, अल्लाह सड़ुआइन या टेप जाब। अरे तो एक दिन रह जाए, जौन दिन बारात जाए के एक दिन पहले चला जाए। अरे तो एक दिन पहले नेवतारू जात हैं बाबू, अब अपने खास में यहाँ जितना ना हो, तू तो जात रहे अपने ससुरारी। अच्छा जा, जा, लिया के पहुँचाए के, बल्कि चला आया। चला जाते, ये काम धंधा हुआ हमारे ना रहे, तो हाँ, छोड़ के चला आओ। ना जैसे वही फोन करब फिर। चला फिर आया तो साथे हमहू चलब ना फिर। हाँ चला ठीक है। चला, जा। अरे एकदम रेडी है। कहाँ रह गए रहे हो? कहाँ रह गए रहे? अरे साइकिल है, साइकिल लावे। के गया लेके आया हो? कक्कू के आ। चलो ठीक है। कहे तो तोहरे बाप के गाड़ी दे दिया, साइकिल तक ना देन, बताओ साइकिल मांगे पड़ता है दूसरे का। इतना जौन पाए कम खुश है का? तब तो कहे चैनिये दे दे है, तो चैनियो लेबे, गड़ियो लेबे। का बतिया का है, तो परंपरा चला होता है, घड़ी, चैन, अंगूठी, गाड़ी सब देता है। अच्छा चला ठीक है, वो सब बात छोड़ा, ले का धरा, खाली यही तोहरे मुँह ने मारे, नहीं तो जान ले आए कि नहीं है। ए, हमरे मुँह ने मारे, चला एका धरा, चला जल्दी। का भाई? ई गोहूँ आटे। गोहूँ? हाँ। इतना इतना गोहूँ देबू? तो हाँ सड़ुआइन या एकलौती तो देबे ना का? बाबू पूछे रहो क्या है? नहीं पूछे। पूछे उछे ना रहे, चला जल्दी ना, बाबू देख लिए फिर बिगड़बो करे। हूँ, घर फूंक के तमाशा देखत यह है और कुछ ना है। बतावा। चलते हैं पहले, दिमाग खराब एक करते बोरी के गोहूँ ले जात यहाँ हुआ दान करे, ले आवा लदवावा। लाओ। उठाओ। उठाए ना पाबे? हाँ, 50 किलो अकेले उठा ले। काट के पकड़ा भाई। ये हूँ। दबाओ कस के ही मारो। खवाए ना खवाए तो आज सब बराबर रहता, अकेल धई के उठाए नहीं पाते हैं। अब भाई अकेल धई के उठा ले भाई। जी राम हो। चला पैदल ले। माटी तो छोप दे हमरे। पैदल चलबो करबू अब। पैदल तो ना चल पाबू, माँ गोड़ पिरात है, पहले बता देती तोका। या तो हम चली पैदल या तो तू चला अब। तू चला चले, लेकिन हम तो ना चलब पैदल, बता देते। चला बाबू, हाँ ना बैठा, पैदल ले चलते ही। बैठ यहीं पे। बैठे? नहीं, बैठवा ऊपर है तो का अब। बैठा देते, ठीक है रहन। मोहबा यहाँ नेवता के। अरे, संभरबो करबे, ढंगबो करबे। ए, बैठ तू पहले। चली। और ये कैसे आई? भाई के ऐंठत मुंठत गया, चली? हाँ, चला। गत गया है, बस। आज तू हमका पहुँचा देबे कि नहीं? आज तोहका हम पहुँचाए देब, 1 मिनट में पहुँचाओ, तो घबरात काहे बाटू? हाँ, बैठी रहा बस। अरे, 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 हो। हथवा गोड़वा लग जाबे, तू जितना नेवता न खियाउबे, अरे राम हो। उठाओ ना। उठ जावा, उठ जावा, उठ जावा, उठ जावा, भाई, मैं देखा हमार गलती ना ने भाई। पहले हम सुना, हमार गलती है, नाने, एको पैसा गलती नाने, बतावा। मैं तुहिन दिमाग खराब करे यार। अब लइके आवत ही, पैदल जात ही, तो समय न लागे। तो तोका पहुँचावे कहे, तो इस तरह पहुँचावे कहे दे, तो हमका गोबरे आओ, गोथम पहुँचा दे भूसी में। अरे तब मुड़वा हमार खराब कर दूँ, निकहिए तरी चूक गए, सोझे जाए के बजाय घूम गए साइकिल के। उठावा सब अब तू। बाबा, तू तो शायद उठावे भाई, और का उठावे के है? मूड खराब कर कपड़वा, दिया। कपड़वा। ले। ले। अब चले ना फवैया रजाई फाड़ लाद दे यहाँ, बतावा, अपनो लदी यहाँ, हम कहूँ एक बोरी धई दे यहाँ, जो ना थे, अब पहुँचावे में पैदल साइकिल से जाए में बहुत समय लागत अब तू है। हमके ले चला ना, आपके मार तू टंगरिन तोड़ देबे, चला। चला, अब कितना दूर है ये बाबा, उहे यार। आवा लाई जल्दी। अब बीच में लाद दे है, पछाड़बो न करे, ये हमका बाइक ले जाए पड़े, उतरा। अरे देखो, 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 देखो जरा। अरे नंदोई, नमस्ते, नमस्ते। हालत खराब हो गया है। का हाल है भौजी? लेकिन बढ़िया सब दीदी, आपे बतावा। ठीक है अपनो। लेकिन बस ये इतना है कि तोहार मुँह देख ले जाला, हमार शुभ काम सब हो गया सारा दिन। हाँ। हाँ। तू तो ये नहीं देखे, वही करत है। नहीं तो। अरे दीदी, काहे इतना जलत गया? जीजा है मान ले, नंदोई है मान ले, देखी ले मान ले, हमका देखे इनका शुभ काम होत है तो अच्छी बात ये है। हमका देख लेते ये चाही, नहीं, ये चाही जौन मुँह मारे हमसे ना मतलब है, लेकिन हम केहू बोल बतला न पाई, इनका वसूल ये बा। अच्छा, एक बात बताई जीजा। हाँ। लड़ाई झगड़ा जिन करा और सिधवा कुछ ज्यादा ही ले आए यहाँ। अरे, अबे नहीं लेके आया, अब हम कैसे लेके आओ तो एक नहीं पूछत क्या? का भा? परेशानी अरे, अपनो लदी यहाँ 50 किलो गोहूँ धई दे, हम पैदल लेके आवत है पूरी रास्ता। ए जा, रास्ता में उल्टाऊ दे। तब तो कहीं कस तो टेढ़ है यहाँ, मार गर्दियान और दियान यहाँ दीदी। एक कमानी टूट गया है इनका। कमानी? हाँ, मतलब एक कैंची वाला गया है। तो? अब ओकर जाए कोई नहीं, बैठवावे। मजाक करता दीदी। अच्छा, तो ओ, मजाक। कहाँ गए बाबू हरे? बाबू अरे वहीं दुआरो बैठा है, हम कहे लगा कि कुल बाहर बटोर दाई, साफ कर दाई, जा काल चाची बनाई जुटिया जाता है, हलवाई सलवाई में मिठाई सिठाई बने। चला ठीक है, जाए हम कहूँ उतरवा दिया है। हाँ, जा, चला उतरवा, चला पानी सानी पी लेता। ठीक है। चला, चला दीदी घर चला, चला हम बाहर चला। अरे बाबू, कहाँ गया? आवा, एका उतरवउबे। और बतावा, का हाल बा? हाल तो जौन है, घरे तक ठीक रहा, लेकिन रास्ता में खराब होइ गए। का भा? जौन बाटी तोरे जनी, उनका लाद के लावत ही, बतावा, एक बोरिया गोहूँ धइ दी, पाछे अपनो लदी यहाँ, पैदल आवत ही पूरी रास्ता। अरे जान ले। पैदल चलबे तो का वहीं जान थो, पैदल कभो चली आ जौन चले। ले, अपने बिटिया बरे देखा कैसे कहता, हमहू ना चलाई गाड़ी, ना ध्यान आए, हम कोल्लो करे जान ले गाड़ी चाहिए तो। अरे गाड़ी का चैन, अंगूठी, घड़ी, ये सब तो देहे रहे हैं, तब गाड़ी चलती ना रही। अरे चलती ना रही थी, ना सोचे कि हमार बिटियो कैसे है, वो मंगनी साइकिल लाओ तो यहाँ पर साइकिल पंचर पड़ी है। चला ठीक है, भले चला आया। हाँ, ये तोहका 4 दिन पहिले से तोहका आवे के रहा और सहेजे रहे, नेवता पहुँचा रहा। हाँ, तो हम कहा थे काम साम सब होइन गया है, अब कौनो काम तो बाकी ना बा। काम वाम सब होइ गया है, नेवता उता सब पूरा एकदम बंटवाए देहे है कुल। चला सिर्फ तो का? 5-6 कुंटल लकड़ी चीरे के बा। हमका? अरे और का हमका? 5-6 कुंटल? हाँ, 5-6 कुंटल लकड़ी चीरे के बा। और जहाँ जनवासे में बारात टिके, हाँ। 1 बीघा हम जानत हो, ओका पूरा घास गया है, ओका छोल के पूरा एकदम साफ करे के है। आज तो का ई पूरा कामो हमरे जिम्मे छोड़ दे बाटे? तोहरे जिम्मे ना छोड़े, अब जानत हो, है तो घरन के मनई लखत तो रहे कब से। एक काम करा बाबू, देखा, हमार कहा माना तो लकड़ी, हाँ। और जौन घास छोलो के, ई सब रात में करवा लेना। अब जानता दमाद है, बेटुआ तो वही नहीं है हम। अरे तब का दमाद बेटवा तो एक्के भएन, ओमा कौन फर्क है? अब वो परे परोजने ना करिहें तो कब करिहें? अरे हमरे तोहरे इच्छा अनुसार ठीक है, लेकिन आरी बगल सब जानत हा भैया कि जानत हुआ कि परो परोजन है, सब जानत हुआ कि मेहमान अइहें वो करिहें और जे अइहें वो करिहें, सब करत हैं। हाँ। साला फंसे, साला बीच अरे मैं में। फंसे वाली कौन बात किया है? चला ठीक है, ले गोहुआ उतरवावा फिर। गोहुआ लेके आया। गोहुआ नहीं लाद दिए जो तोहरे बाटी बिट्टी। हाँ। काहे कि हुआँ सुबेरे वो देख लागे, ऐसे मुँह में पकड़ा, ऐसे गिरवा दी है। ऐसे गिरा दी? हाँ। उठावा। मेहमान बहुत हलुक है का भाई? गोहुआ आटे, असल बात, 3-4 साल के गोहूँ होइ गया है, घुन लाग रहन पाई। तो हम कहते तोहका एमा का मतलब है, तोहका खाए गया है, आहे देन का। अरे मान ले हमका नाई खाए क्या है, मान ले जेका देबे, मान ले हुआँ जाए देखिए तो का कहिए कि तो घुना गोहूँ दे देहन। अरे तब चीन्हत ना ने के के कौन बोरिया जाते, हम हाँ, चली जा ये जाए। सही कहा था। कम से कम एक बोरिया दे देता ही है, धन्यवाद। हाँ, चला ठीक है, चला पानी वानी पिया। पानी सानी ना पियब, एक काम करा, जोन करावे जाए, फिर दे दे कुल्हरा सुल्हरा और फरुआ सरुआ छोल छाल के मौका दे दी। हाँ, चला, तोका कुल्हरा दे दी और दो ठो फरुआ दे दी। हाँ, ओका हम और छोल छाल के छोल दवा। हाँ, चला। ठीक है, चला। हाँ, चला। दादी। हाँ भैया। अरे उठ के बैठे, जब देखे तू पौड़िन रहा तू। का करी बेटवा? अरे चला वाला करा नहीं, हड्डी उड्डी जाम हो जाए, चलाऊ ना पबो फिर। चला, दवाई खा ले, चल पा। अरे सदिया घर पर ये जानते हैं। हाँ। हाँ, राम कुमार कोड़ई, ले झुल्लू, ले दादी। चल। अच्छा, परिवार आवत जाओ। ठीक है भैया। हम पही बरे बता देते हैं ना, तू सब लेट में पहुँचबो करा, तू खाए के टाइम। काहे ना सब जाइए, काहे ना जाइए। हाँ, कहा तो जान दुल्हा गरिया बरे, तनी टाइम से आइयो, सही रहे। ठीक है। जानते हैं, हम कहे सहेज दी तब कुछ। हाँ, ठीक है। ठीक है दादी, फिर चलते हैं। हाँ, चलो भैया। पानी वानी पी लिया। अरे पानी दुनिया भर पिए पिए तो एकदम पेट निकल आवती है। चलो ठीक है। ठीक है दादा, कहाँ बाटे नो? अरे यहाँ कतौ गा, हाँ, अब वहीं यहाँ ना। चला ठीक है, सहेज दू, टाइम से पहुँच जाइए। ठीक है। हाँ, आलू वालू निकोले पड़े ना। हाँ। चला ठीक है। आवा, कहाँ बाटे? आवा। ले आ ले, हाँ। हाँ, ले आ लीन फरुआ कुल्हरा, और चला लकड़ी दिखाई दी, और या ही कहती है ओका छोल के साफ करे के। अच्छा, वो जौन परतिया कटहरवा तरह हाँ, जौन परतिया है कटहरवा के तरह, वह पूरा साफ कर देवा। चला लकड़िया दिखाओ, हाँ, चला लकड़िया दिखा दी। या इहे आटे, और जौन मोट मोट जो है, वो जान थोड़ा चीर डाया। जैसे हाँ। जैसे एहन यहाँ ना? हाँ, हाँ, इन्हें मोटकई चीर डाया। पतरकिन? पतरकाई में चार ठोर कर दे, हाँ। मतलब, हाँ। एमा आठ ठे करे के बा, एमा चार ठे। हाँ, हाँ, एमा चार ठोर, एमा आठ ठोर। और भट्ठी में झोंको के चूल्हा में? चूल्हा बने, चूल्हा, चूल्हा। अच्छा, चूल्हा बने पे। बड़ी बड़ी भट्ठी रहत, वही में जाई झोंकी जात है। चला, ठीक है। और चला दिखा दी थोड़ के, शिवम चीरे यहाँ, और एक बंगरा बच गया है, वो चीर डाया। चला, आवा, पहले वो दिखा दे, वो चीर बैठे। आवा। यह या, इतनी तो मान ला चीर डाया यहाँ। हाँ। यह एक बंगरी बा चीरे के। चला, हाँ? एक चीर डाई और पहले। एक चीर डाया, अब पियास उआस लागे तो चला आया घरे, पानी पी जाया। अबरे केहू लइके आई है, इन्हें ना फुर्सत ना बा। मतलब एक लोटा पानी के देवार ना अब के देवार रहा है, सब हमू बिजी आ तो पानी के लइके दौड़े। हाँ। चला ठीक है, जा चलते एक पहले चीर डाउ, तब फिर वहाँ से लेके आओ। हाँ, पानी हुआँ जाए पी लिया, गुड़ो मांग लिया, आपे जान थोड़ा खाए पी लिया, एक चीर डवा, हम चलते हैं घरे और देखी। चला ठीक है, जा, हाँ, चीर डाउ। हाँ, एक चीर डवा। जब आज फंस गए साले, घरे कभो कुछ करवइये नहीं, अब रिश्तेदारी में हकारत नहीं बनता है बस। मरना है कोई तो मर जाए, हम अपना निशाना क्यों छोड़े। काम न करी, जाई न हो, पहले फरवरवे छोले आई। एकत माल रातो बिरा चीर ले, बत्ती धई के। पहले छोले नहीं आई, एक चीरे में न बही। ऐसे रहे। घरे वाले कहे आलू बोवे का सींच दे एक हफ्ता बाद, लेकिन लेट कइ देहें, जामत नहीं है, सबके आलू इतना बड़ा बड़ा। पता नहीं काज नु कौन काम करत है सब। रिश्तेदार हैं जुटा हैं, छोले में जुटा हैं, रुका बताई मिली कैसी। का सो रिश्तेदार, का हाल है? ठीक है भैया। का करता है ये तू? का करते यार, जानता हो, सड़ुआइन बियाह जौन पर है, जानते हैं, तोरे बहनी के। नहीं, तो जानते। यार, ये असल बात ना, हमका एक छोल ओल दी, यहीं रहे जनवास। तो ये इकट्ठा कर दे यार छोल के। तो टेंटो तोहरे है का? टेंटो हमारे कहाँ रहे यार, पता नहीं के के करे, हमसे नहीं मतलब आए, बुढ़ऊ हमरे कहे, थोड़ के लकड़ी रहा नहीं, ओकर चीरे उरे का है, हमके पहले का इकट्ठा करी, लकड़ी उकड़ी माल रात बिरा चीर उठे। बात तो सही है, लेकिन एक बात कही रिश्तेदार, बुरा ना माने हमारी बात को। काहे बुरा माना तोहरे बात यार? तोहरे ऊपर सूट नहीं करता है, ठीक है? अरे यार, सूट का करे क्या, देखा, सूट ना करता, ओका हमहू जानते यार। देखा, बेटवा दमाद बांटा ना रहते न यार। अब देखा, तोरे अंदर का लालच है अपने ससुरारी से, ओका हम नहीं जानी, लेकिन ये सब अच्छा लागत ना है सर समाज में। देखा, हमरे चाचा वैसे ना है, जानता है, उनका समझे के चाही, दमाद है, ये सब काम करो, वो मतलब उचित लागत है। हाँ भाई। दमाद का हियाँ माना, तू वहीं कुछ सामान छुए नहीं देते, इधर से उधर करे बरे नहीं, समझता है? अब तो उसी बतावा, ये फरवार छुलवावत ना। सही आटे यार, लेकिन उनके ना समझ में आवत चीज। ये कही, कहा थे ना, तू दमाद भले मानत हो, लेकिन हम तोका बेटवा मानी थी। जब इस तरह के कह दे, तो फिर कौन मतलब है यार? सही है, पिघल जाता, सढ़ुआइनी की माया ऐसे होत है। हाँ, सढ़ुआइनी की माया का यार, देखा, हम पहली बात कहूँ जो नहकार ना आ पाई, बस ये इतनी बात यह है, लेकिन देख ले, हाँ, केहू मतलब गाँव में कहा होया ना, अरे काहे का, तो का जरूरत है हमका कहाई के यार? देखा, हम हैं तुहिन जाने ही बरे भाई। ना, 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 अब जान लगा जारी कोटे हम खड़ा वही ही बरे। हम कहता कि मतलब केहू के लागे ना कि हम का करता ही, का नहीं। वो तो हम तो आवत रहे, अलुइया खेतवा देखत रहे अपन। हाँ, ये तो तोरे हाँ, घर वाले कहे सींच दे, कहते हैं लेट के, हम 4-5 दिन होई के नेवता निकल गए लंबे। हाँ, चला। आवत दे सींचे नहीं, आलू जम्बे नहीं। नेवतो तो पाया कि नहीं? नेवतो अब जनता यार, घर परिवार मामला का नेवता दे हैं हमका। उहे जब मोहारे बारात आए, उहे सहेजी हैं, और ना आवा तबो बुराई है। एकदम कम कम भैया सहेज दे चाहिए रिश्तेदार। गाँव परिवार तो उसो मनई कहा ही पड़त है यार। देखा, हम कही वो देखा, गाँव कहा जात है, लेकिन परिवार का सहेज दे जाओ, तो ना हम समझत है। देखा, अब बिटी, वो, उन्हें नाती भरान है, ठीक है, वो हम बोलाए नहीं रहे, जब छोला जलेबी बटेला, कहन कि आवा चला भैया खाए ला। कुछ भी हो, जब इतना कहा उनके मानत ही, तो हमरो कुछ मनिए, हमरे कहे तू आया बस, चाहे कहिए चाहे ना। देखा, तोहरे खियाँ अगर पड़े कुछ, हम अउबे बिना कहे, यही यार। बुरा ना माना मेरी बात का, तोहरे खियाँ पड़े हम बिना कहे अउबे, लेकिन ये कोनो बात ना बाटे। देखा, घर आरी बगल उठना बैठना, घर दुआर है, कम कम एक आदमी सहेज तो देख चाही। सही है ना भैया, पड़ा है, देखभाल करा, ई कमवा हमहू कह सकत रहे। ये परिवार में ये एक चीज देखे, एक राज एक खगा टुनुन पुनुन हो जाए तो तुरंते नेवता छोड़त है। उहे सिस्टम गड़बड़ है। और चाहे 4 दिन बाद बोलबे करे, लेकिन नेवता तुरंत छोड़ हम कहा था, ई कमवा हमका सहेज देते न, हम कह देते का। जब केहू भले ना है, का करिए? अब कौनो जरूरत, देखा, ये अटे, देखा, समाजो देखे, कहे गाँव में कौनो राही रीत नहीं है, परिवार से कौनो बोली चाल नहीं है, तो दमाद ससुर करबे। बुरा ना माना, ससुर नहीं कहा देते, ओकर रिश्तेदार है, इज्जत करी। चला, हम मानते हैं, तो बात चला नाटक लेकिन देखा, मतलब, ई चीजिया हमहू कह सकत रहे, लेकिन कहा तो, भैया, हम पानी ना पियब अगर ना कहीं है। ना तू परेशान जिन होया, हम कहवाउब ना कहीं, लेकिन हमरे कहे तनी किया है, दुगरवा जिन आया, पानी पिया, चला, ठीक है, तहा इज्जत रखत है, हम हाँ, आया। लेकिन केहू ई सब हो ना, अरे ना, कहाँ जरूरत? देखा, तहा इज्जत, हमार इज्जत एक बराबर वो चीज ना, देखा। देखा, घरे परिवार एक केहू नहीं जानता है, कौनो मन मुटाव है। बस ये अंतर हो गया है कि बेटवा दामाद के अंतर हो गया, बाकी जान ले परिवार के हम तो भाई भाई ही जान ले। हाँ, सही है। हाँ, ठीक है भैया, जा जो है बटोर लीजिए, बस छोड़ ही जाए है, मजे के रहन पूरा देखा था इकट्ठा कर ले ही। अब हमका पता नहीं बरतिया कब आवती है, यो नहीं पता है। अरे यार, हती रह गया है। 3 दिन चला, नहीं देखा, पता लाग, नेवता कतहूँ से आ गया, हुआँ निकल के पता लाग, कहीं बुरो मान जाइए, कहीं जानबूझ के नहीं। नहीं, ठीक है, हम कहबाऊ, चला, ठीक है। दिक्कत जिन ले, लेकिन ई का तो मतलब अरे, दिक्कत ना, हम कहब ना, तोहार इज्जत, हमार इज्जत, हम ना कहब। ठीक है ना, जा, जा, बटोर दी भैया। इज्जत जा, जा, हमार इज्जत चला जाए रिश्तेदार। अरे यार, ऐसे समझे वाले रहत का बात, जा, जा भैया। बुढ़ऊ हमरे ना, जब तक हमार बेइज्जती न करवा देइहैं, तब तक इनके वो है ना। बस, तो इकट्ठा कइ देत है, एका कह दे, लावा, झउआ सउआ एका भर के बहवा में छोड़ दे, एके मतलब ना, एक लग जाए इनके खेते में हम बहाई के आऊ, जाते लकड़ी फारे, भाड़ में जाए। उस बहुत देखात है, चिरई सोग्गा काट काट गिरावत है। जब हमका खाए के मन कहत है, तो एको देखावे ना करते। देखा, लग्गी लावे के पड़े, बड़ा बड़ा पाका है। अरे भौजी। का हो भैया? उन्हें तनी मनीषा बिट्टी के नंबर दे तू, उनके घर के। उनके घर के? तो का, उनके घर के कौन जरूरत अरे पड़ी? काम रहा थोड़ा ना। अच्छा, हाँ। के का चाही? अरे उनके पापा के, बुढ़ऊ के। अच्छा, अच्छा। हाँ, नंबर वो देते। दे नंबर। हाँ, ले। बोला, बोला। 7408। 7408। 73। 73। बाकी 00 लगा दे। बाकी, अरे, पता ना कहाँ जाए। अब 10 नंबर हो तो का पूरा करे का, जितना अब लास्ट में जितना है सब जीरो है। पता लागे पड़ोसिन के लगे चला गया था। नहीं, जहाँ लगौबे वहीं, मतलब जहाँ जरूरत है, जेकर नंबर लेता है, लागे की। हाँ, थोड़ा काम रहन, अर्जेंट पड़ गया रहा ना, हम कहे लगा। चला ठीक है, कौनो बात ना, नहीं, नंबर पर रहन का दिन ना तो का। ठीक, ठीक। चला ठीक है, जा भैया, जरा। हेलो। हेलो। हाँ, अरे, हाँ भैया। अरे बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, हम उनके चाचा के लड़का बोलत ही, अनुज बोलत ही। अच्छा, अच्छा। कहत ही तोहरे, अरे रिश्तेदार हमरे, मतलब घर के दामाद जौन हा, तहा बेटवा, हाँ, हाँ। मतलब तहा बेटवा, हाँ, अब हम कैसे नाम ली, दामाद है घरे के। हाँ, हाँ। कहा भी का करवावत है ये? का बा? अरे कौनो इज्जत पानी यहाँ घरे के दामाद है, ऐसी बड़ी, ऐसी ज्यादा हमका दी इज्जत नौकरे के रहत घरे में। अरे 4 दिन से छछाई के गा हा तो का होई? अरे भाई, 4 दिन, अरे 4 दिन से कहे बरे ना आई है। हियाँ पूरा कमवा जान ला, नहीं थामे ना हा। हाँ, हाँ, हियाँ घरे की नहीं होता है, हम साइकिल लेके टहरते रहते हैं। अरे मनब्या ना, फरवार छोला तहाँ पूरा जान ला, 1 बीघा पूरा छीले हैं अकेले फरुआ से, और पसीना से एकदम लथपथ हैं। हाँ, अच्छा। ना केहू पानी पूछा था, ना कुछ। घरे वाले, उनके घरे के मेहरारू, मनसेधू, सब ऐसे आराम फरमाए हैं। हाँ। दिन में फरवारी में, अब बोलवावा जिन जान ले, एकदम हमार जान ले। अब बेशक बोल चाल चाचा से उतना नहीं रहत हमार आरी, लेकिन जान ले इज्जत हमरो होई चाहिए ना, मतलब कहीं उन्हीं परिवार के दामाद हैं। हाँ। तो इज्जतिया हमरो जाता है ना। चला ठीक है, हम आवत है। वैसे बिट्टी में उन्हें शर्म लागत है, वो आए आराम से गोड़ पसारी बढ़िया अमरूद चापम चाप लगाए हैं। ठीक, ठीक है, हम आवत है थोड़ी देर में। भौजी साथे आए? आवत है, तुम बताई। हाँ, आवा जल्दी, अबे हो नहीं यहाँ। ओकरे बाद पता लागत है लकड़ी उकड़ी चीरे सब ठेका ले आए नहीं। अच्छा, अच्छा, आवत है, बताई था आज। आ, जल्दी आवा, नहीं जान ले एकदम सब गड़बड़े हो जाए इज्जत में एकदम। हाँ, नहीं पकड़ लिया, और है कौन है? अब ऐसे घुमा देते ही आवत है। तोरे इज्जत साथ साथ हमरो इज्जत जाए, बस कुछ ना है। ठीक है, आवत है। चला ठीक है। कि चाहे न होए नहीं चाहिए परोजनी में, और का? मतलब यही है। रुका, रुका, रुका भैया। का हो चाचा? अरे, अब तोहन के हेरत रहे, मिल गया, भले मिल गया। हाँ, एहम शादी बियाह एकदम निचकाई गया है, सब कुछ। हाँ, और तोहका पर्सनल नेवता देत बाटे, तोहका रहे के है, लड़किया बच्चा है सबके, रहबे ना तो कैसे होए? कब कहा है? आए भियान ना परो बरतिये आए। भियान है? और का? अरे आज कहे सहेजा था, परसों सहेजे तो पतरियो तेरियो बहावे बरे। अब मिलबे ना भे, अब जानता है घरे जाबे ना करी। अरे बात अलग है चाचा, मान ले घरे परिवार से तो है बोल चाल नहीं है, लेकिन हमसे है कम कम रास्ता भी रास्ता, वैसे मान ले हम 4 दिन घरे नहीं है, चला ठीक है। हाँ। जैसे उस महतारी बाप वैसे हम तुहुक समझी थे। हाँ। लेकिन कम कम अगर हम समझी तो उतना समझ सकत है, सहेज सकत है, बहन बिटिया ही शादी पड़ा, उतना कह सकी थे हमहू, ऐसा नहीं है। आवत जात रहे है, देखत रहे, लेकिन दिखाते ना रहा, 4 दिन से कहता है, कैसे रहा? अब लगन भरतरान यार, 52 जगह नेवते थामे यही, साले के कम कम 5000 रुपया हमारा नेवता लिखवाई सार चला गए। हाँ, हाँ, वो तो चलत जाबे करे 5000, लेकिन तोहका पर्सनल नेवता है, तू जाने रहा, रहा पूरा देखभाल सब कुछ तोहन के करे के बा। हाँ, और जानते हैं तोरे बाबू कैसे यहाँ उनसे कुछ कहे बिगड़ गया थे, तालमेल हमारे उनके बैठबे ना करत। चला ठीक है। पुराने ख्याल का मनई अहा। कहत हा ठीक है, अइसन है तो हम बात मान रखत ही, नहीं आदमी सर समाज का कहे। हाँ, और कहे घर वाली नहीं है, ये नहीं है, घर परिवार। सही है, घर परिवार है, ठीक है। सबके मिलजुल के जानत हुआ, इज्जतिया न जाए पावे। चला ठीक है, हम आउबे, ठीक है। हाँ, रहबे। आया। एक चीज और है। हाँ। अब हम तोहरे कहे मानतो भाई, लेकिन अब जान ले केहू का और इज्जत मान मर्यादा रखत ही हम उनके सबसे ज्यादा। हाँ। उन्हों कहे थोड़ा हम सोचत है कि चला ठीक है, रहब अनिवार्य रहबे, ऐसा नहीं है, ठीक है, नहीं, सोचे के ना बा, तोहका रहे के बा। या घरे वाली चला ठीक है, हम तनी जात रहे हैं। कतो लंबे जात है का? हाँ, ही लंबे निकला रहे, तनी काम रहा ना। लंबे का, उहे सीएम तो वहाँ ना भैया, वो कतो गा नेवता सेवता दे, जहाँ बाकी रहा, उहे गोहुआ बहरवा परा बा, उहे धराए देते हैं, फुर्सत हो जात। चला धई देता है, हमका लागत तू नेवतवा नहीं सहेजे, कमवे के ताई सहेजे, हमका पहले नेवतवा पॉइंट ये पहले रख दे। अरे, ठीक है, रख देता है। मनई ये है, लड़किया बच्चा के न करे, मूड़े क्यों करी है? मूड़े पावा है तो घरे के समझत हा, नहीं समझता ना। हाँ, चला, ओका बहरे परा है। चला, हम उठा लेते हैं। गोहुआ हुआ धराए दिया। ठीक है। हाँ, आवा। जवन जवन मनई है ना। आवा भैया। हाँ चाचा, चाचा, आइए। ये गोहुआ जात हुआ उठाई के और धर दिया अंदर हुआ। रख देता है। हाँ। चला ठीक है, रख देता। हाँ, हम चलता है। का बताई, अकेले ही मटक के मरी। हाँ? का भाई गेहुआ? हम तो सोचे दुई मानी बोलावे पड़े, का भाई धई दे। के यहाँ इतना नीचता उतरि गया है कि भूसी लाग देत है शादी बियाह में, शर्म नहीं लागत है? बतावा, गेहूं बजाय भूसी लाग धई दे यहाँ, चूतिया बनाए यहाँ। अच्छा, पता नहीं कहाँ चला गए। हम कहते यार, घरे दुआरे में ना रहा तो जिन दे, भूसा कुनी दे दे, या साले इस तरह तो दुश्मनो जल्दी केहू नहीं देते। शर्म नहीं लागत, पता नहीं। बतावा, बहन बिटिया किहाँ जाए का होए, हम कहते हमारी इज्जत है उनके। का भाई जी? अरे, आइए बाबू। का भाई? अरे, हम कहे स्वागत कह दिया तो है। अच्छा, ये भूसिया से? का बताई, सब चौपटे होत है। का भाई, भूसे उसी मार ले टार। जान ले तो जान ले, नक्षत्र खराब है बस, कुछ ना है। वो कहती बेटवा सार एकदम रिश्तेदार। कहाँ बाऊ? रिश्तेदार एकदम बेकार होई, कहाँ जान लेता है, सब जान ले, रस्ता में भिड़िया गया, जहाँ स्वागत हो गया। कहाँ बाऊ? का? के? वो बेटौना। अरे वो पछोरो बाटे, थामे यहाँ सब काम धाम। चलो दिखाओ तो। वो 10 बिस्ता ताई छील डाले हैं पूरा। चलो दिखाओ। लकड़ी चीरत हाँ बड़ा, इतना मोट मोट जान ला चीरत हाँ। बैठ, चल। चला उनका सामान बताइए। हाँ, फरुआ कुल्हरा दोनों। अरे बाबू, कैसे टपक पड़े हियाँ? ऐसे चला, हमें बाटे जाता बाबू। अरे वाह, बाटे, वाह, वाह। चल बे ना का? अरे, जा, जा, जा। चल, ठीक। अरे, का सारे? ये आए के तू गोबर कभी करता है? घरे जवन अटे, हाँ? ये तो भाई, अच्छो की नहीं होता। हाँ? अहिया आए के सारे लकड़ी चीरत हा, और फरवार छोलत हा, गोबर काढ़त हा। के तोहका ई सब बताई, हम कहत ही? तू करत ना है? करत का भैया, इतना एक बोक लकड़ी रहन, वो चीरे रहन, बस और कुछ ना करता तू? करे है और करे है। अब का करिए भाई, अब जान ले, हम देख तस्वा में बेटवे समान है। बेटवे समान है तो घर वैसे करा करा ना। लकड़िया चीटे है सब। चिरवा दुआ है, मरवावत तो बाटू। तू इनका लकड़ी चीरे बरे लिया के आऊ हूँ? का बा बाबू? हाँ, लकड़ी चीरे तो हाँ, ये गोबर कढ़वावत क्या तू? गोबर तो ना कढ़वावत, खाली लकड़ी चिरवाए है। का बा? अब दू दू साँड़ बाटे नु का करता है? और सबे आपे काम करता है ना? नेवता दे बाबू, रहे नेवता दे। ई सब पहले, एक महीने पहले से के इंतजार के तुरंते करे लागा, बता, बता। हाँ? काहे मारे लगा बाबू, घरो तो करत हन कमो इतना। हाँ, और का? तू बहुत कर दिया है, रहूँ बहुत करता है। अरे भाई, बाबू बेटवा मानत हन, जा लेंगे बेटवा ना तो चली लागे घरे। अरे बाबू, अब 2 दिन बाद और आए, परसों बराती ना आवे का? नहीं तो परसों आया हमरे साथे, हमरे साथे आया तो साथे बराते चलब। चल ही लागे, चल घरे। अरे देश तरह कैसे अचानक जाई यार बाबू? कहाँ तोरे बुढ़ऊ? वाह बाटेन, जा चला जा। चल तहूँ चल। अरे जा चला जा, हम चल बताए, चल। हेलो, हाँ भैया, टेंट 1 बीघा में लागे के बा, पूरा एकदम लगा दे बढ़िया। यह आखिरी बियाह है लड़की के शादी के, कौनो कमी न होए के चाही। कसो? हाँ, के? ये बतावा। हाँ। तो दमादे बोलाए कि इहाँ गोबर कढ़ी करावत है, कौनो एक पैसा की इज्जत बा कि नाहीं बा? अरे, एमा इज्जत वाली कौन बात है? हाँ। हाँ? बतावा, इहाँ आए के तोहार फरवार साफ करें और लकड़ी चीरें तो तोहार काम होए? अरे, तो अब बेटवा दामाद एक्के बराबर भाई, यही बरत बोलवाए रहे हैं कि यहीं आप देखभाल करिहैं। हाँ, लेकिन एका नहीं करावा जाता है। तो? गाँव देश वाले का कहिहैं, का कहिहैं, का है, परे पराई न करिहैं, कब करिहैं? नहीं, ये सब दमादे तो नहीं करावा जात, बतावा। काहे के नहीं कहा? हमरे सब आवत हैं, जौन अटे, ये सब काम नहीं करावा जात, बतावा। सब करात हैं, समझे? क्यों नहीं सब करात हैं। नहीं। के नहीं करात? ये तरह नहीं होता। आए। अरे, बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? ठीक है। कब आया बे उते है? अब तो यही बतावा, इनका बुलाए के सब फरवार साफ करावे, लकड़ी चिरवावे, गोबर कढ़वावे, हैं? अरे, हम इनका हरदम रोकत रही थी कि नंदोई, तू कुछ जिन करा, सब काम होइ जाए, परेशान जिन हो, लेकिन ये कहत हैं, हमरे आखिरी सढ़ुआइन के बियाह है, जितना कर पाओ उतना करा, हमका रोका जिन। अरे, हम बाबू कुछ ना कही थे, ये सब झूठ बोलते हैं। अरे, काहे मारत है रिश्तेदार? अपने मर्जी के सारे, हाँ? लेकिन जब रोक, अब मारत है काहे का? काहे? घरे काम काज, घरे काम हो चाहे जिन हो तो। हाँ। समझिया कि नहीं? काहे के ना हो? ना हो, चाहे हो, चाहे जिन हो, एक ठेका ना है। बिटिया दमाद है तो काहे बिटिया दमाद है, लेकिन ये काम ना करिहैं। काहे के ना ना करिहैं? तो अपने बेटवा बिटिया से करावा, नहीं मजदूर से करा लिया। सुना भैया, अब हमरो इज्जत है कि नहीं का? अरे, एमा काहे, एमा कौन इज्जत ना आया है? तू हमार बतिया सुन ले, झगड़ा लड़ाई जिन करत जा। उनका बेटवा है, वो ना करे जइहैं, जिन कराए, लेकिन एऊ ससुरारी में आया, हम और रोकी थी, जिन करा, जिन करा। हाँ। ये जबरदस्ती अपने खुशी से करत है। हम कहत है, क्यों जाए के ससुरारी में, हाँ, ये सब ना काम कहीं जाता है। ससुरारी में ना करते हैं, लेकिन जब करवइया ना रहते हैं, तो करत हैं भाई। करवइया ना रहते हैं, तो वो आप करवावत हैं, कि कबो का बता देंगे कि भैया, तू एका कइ लिहा, तू एका करा लिहा, एका करा लिहा। मनई गाँव के मनई वैसे केतना दमाद रहत हन, कहत हन, "रहा जा बाबू, जानत हो, तू बैठा, जानत हो, हम सब कइ लेत हैं।" यही सारे की ना, हाँ। नालायक की ना होत रही है दमाद। हाँ। ये सारे कमाए कमाए ही लायक दीस, 5 साल बम्बई कमानी है। हम ना जबरदस्ती कमो करे बिना बुला नहीं, हम कहत हाँ बेटवा दमाद एक्के हैं तो भाई, लड़कियों को तो उतना फर्ज बनत करे के। अरे, यही करे हाँ तू सब दिन। ए बाबुआ, लेकिन हमरा एक बात कान खोल के सुन ले हा, नंदोई जितना कमान होइहैं, ओकर तू जाना, नंदियाऊ जाने। हमरे घरे कभो एक नवा कटी चवन्नी नहीं रहे। एको रुपया ना दे। तो एकरा धन का होई? सुना, हमरे खिया आवे लागत है, कभो एक ही पार्ले जी बिस्कुटो ना लौतन कि हमरे सरहजिया गदेला है ले जाई खा। तो बतावा, सारे का आदत खराब है, तो चल ही लागे। समझे? चल हमरे साथे आए, इनका लिया के जाते हैं। अरे, काहे लिया के जात है? बियाहवा हो जाए तब जाए। बराते दिन। हाँ? हमार तो है के बा ना। हाँ, हाँ, और है। हाँ? ओ जाए, हाँ, हम लिया के जाते हैं, बरात एक दिन आओ। ए बाबू, ए, करत हा कौनो नाचे गाए ना करत हा, यहीं रही है। ना रही है यहाँ। हमरे साथ यहीं है। नहीं, तो ओकर आई को तू रहा। बतावा, हाँ। कितना मेहनत से आए, सीधा पिसान लेके आए, लाद फान के। हाँ। अब ने तो हकारी करब मुश्किल है। अब सीधा पिसान? हाँ। बाबू। सीधा पिसान नहीं, साड़ी ओड़ी तो लेके आ रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। आवा है, सीधा पिसान है, आजा। देखा, या, हाँ, या। छोटो आवत एक बोरिया गोहुओ आ रहा है। अकेले ले आ रहे हैं गोहुआ। अकेले उठ के आ जाए तो हाँ, बेटवा पतवा। करे गोहूँ ले आ रहे थे? हाँ, लावा है। ला रे बाबू, ये ला रहे हैं। बाबू, हम ले। लावा है, लावा है। कैसे पूछ के गोहूँ ले आ रहे हैं? अरे, पूछे ना रहे, सीधा लागत है। सीधा लागत है तो हुआं से नहीं आवत, सीधा तो बताओ क्या? अरे, रहे तो लेके आ रहे हैं। रहे हुए का बाबू से पूछे, आपे ले चलता है। हाँ, बस यह बाकी रह गया है। ई मनई सीधा अबे, हमें काहे के नाराज होता है? काहे बड़ा सबको चिल्लात है, हमरे ना समझ में आवत है। मन, देखा, मन सीधा दे देन, कोनो पहाड़ तो नहीं दे चला, ठीक है, सीधा दे देन, दे देन। ई गोहुआ कहाँ भैया, तू एक लइके हियाँ आया है? मतलब, हमार का, मतलब, सिधवा देहे आ, लेकिन मनई के ना भाई। हाँ। ई भैंसी गोरू खइहे, बस ज्यादा ना खइहे, देखा कहाँ वो लावा है। भैंसी गोरू खइहे? देखा, सौरिया, सौरिया गदेलो। अच्छा, धान ले आया है? धान घरे धरे यहाँ, भूसी लेके आवा। करे तो ये साल बुला रहे, कोई बगली को आऊंगा, भूसी तोका नहीं दुकान। अरे तो अरे बाबू, हम तोरे डर के मारे हम गला कहूँ हम जगह भूसी है ले चली आए। हम पूछे तो इतना हलू बात काट यहाँ रास्ता में सोड़का खाए बाट, यहाँ पाई खाए बाटे। हमका का पता? आई है तो हम पूछे मेहमान तो हम कहे हलू का है, तो कहा था नहीं सोरका खाए है 3 साल का। खोल के देखा था, ये नहीं ले आए, रेडी करे रहे तोरे जोन। कब ये तोहका ना दिखानी? हलू कलू। ऐसे बहाना रहा ना, मैं बड़ा जल्दी जल्दी में उठा लाए, हल बुलान रहे, हमका का पहले पता? हमार बात सुना, ए दीदी यार। तू कुछ जिन लेके आए हो, तू नंदोई, तू कुछ जिन देते हो, ठीक रहा, लेकिन ये बेइज्जती करे बारे हमका ये पूछी नहीं देता, हाँ? घर परिवार की देखा एक इज्जत होते हमरे घरे ये सुनाए दाना बतावा। सही है। सारा काम मते नहीं, छोटके भैया के या सब गलती हमार कौन कमी है? हम तो कहे लाओ जाए पिसाए उ। ए नहीं। घरे में धई ए नहीं, आग लगाए हैं घरे में जान ला। अब ई दाई उठा होत, मान ले हुआँ पहुँच गया होत, कितनी बड़ी बेइज्जती होत। नहीं, नौसर बिटिया में शादी बियाह होत हुआँ, हमार कितनी बदनामी होत। सोच ले, कितनी बड़ी बेइज्जती। इतना दिमागदार यहाँ इनसे मिला, तोहरे बिटिया आई है। इतना दिमागदार इनका भूसी या गोहूँ नहीं जनात। ए, हमार खुदे बेइज्जती करत तुली है। अब एका का अब वैसे जोड़ी लाग गया है, अब एका का पता? बोला जिन बिटिया तरफदारी जिन करा भाई, इहे चीज ये हमसे भवत ना, ते को करम माय बाप। अरे यार, तू बहुत बिट्टी तो जानत हुआ, तू बोलित ना। हाँ, चल, फिर चल घरे चल। बतलावे कर। अब हम बिटिया वाली कौन दो दिन काम हम खत्म हो जाए, अब कुछ ना करे। कुछ नहीं, सब कुछ नहीं, बिल्कुल नहीं। अरे अब रहा दिया। बिल्कुल नहीं, अब एक सेकंड नहीं है, जइहे भी खाइए पिए घरे चल के। हाँ? और ये जौना सुबेरे जौना आई है। चल, हम आओ साथ में, चल। चल, चल। ना, जो जाए फिर हमारे काम का छोड़ के ना जाइए। वाह, देख लिया। कहाँ रहे, बतावा? बतावा, भुसिया कई बार लावा। अब भाई अकेले रहबो तो करे। ज्यादा नौटंकी जिन करा ना है, तो अब भले अपने घरे आए हा। समझ गया कि ना? छोड़। हाँ, सुबेरे आई है। अरे, अब रहाई जा, जात हुआ, सबेरे तू जाए अब। ए बाबू। का करे जात हा, बाहर तो? ए बाबू, हाँ। का लड़किया ही, का ड्रामा करे यहाँ, गोड़ पकड़ के शर्म लिहाज ना लागता है बाप के सामने। इनका रोका। अब इनका हम का बताई? उठ गया अब, उठ गया, खड़ी हुआ। जाता ही अब यार। हाँ, चल। बाराती 2 दिन बाद ये लिया जी। का लौटबे न करिए? हाँ? अरे, हमका जल्दी जल्दी घर टहलिया करा लिया और काम तो मैं एक मारा रोकत रहे, तू का पता दोनों पतरिया बहावे खातिर तो रोकत रहे। हाँ, चुप रह तू। हाँ, बिटिया, ई तो सही कहा दिया। आखिर जात हुआ के बहाए, दुअरवा के बहारे। जा बाबू, अपने दमादे बिटिया के तनी इज्जत कइ ल्या। अरे, जब आए रहे, रहते हैं तो बिटिया, बिटिया करत है, बिटिया से तो ना टहल करवा लेता है। आए, जब आए रहे हैं। अरे भाई, इस करावे लागत तो का तकलीफ होए, हम तो अपने मन से एगुस करावत है, तकलीफ ना होई चाहिए तो का कुछ जब आए रहे, मान ले, बहारी देते, बहारी देते, तो हमें कौन उ रहा है? काहे ना तकलीफ होए? आए, आखिर माँ नंदोय है। अरे, बतावा। तो कुछ ज्यादा ही नीमा इज्जत फिर वैसे हो जाते हैं, नंदोय। जौन मर्जी का, जौन करा जाए, कटवावा। जा, तो का सकत बहुत तकलीफ होत गया, जा, ठीक है, चला, हाँ, चला, चला।